हेलो दोस्त, हमरन के वीडियो जात है बने। अब देखो तोहरे सब, अभी ने जे हमरन के मेन रहे, वो गए हैं इटवा सकट के सामान आने, तिलगंजी वाला, अरे जौन कुल हुअत है भूजा उजा, उ कुल गए हैं अभिन लावे। तब तक देखो, हम तोहन के देखाइत है कि हमन के हीरो कहाँ है, जेकर थुका बाहरवा निकरि आवत है। पहले के वीडियो में भैया देखाइत है हम। इनके लाग गए ठंडी। अब यहाँ हीटर में, यहाँ हीटर चालू कइके गाड़ी में गरमात है। ई है। या, देखाओ ना। या, इनके यही वीडियो में यहाँ थुका बाहरिया होइ गए रहा, नहीं हुआ है। अभी गरमात है यहाँ। अब वीडियो बस बनही वाला है। आज बहुत बढ़िया वीडियो बनी हमरन का। बहुत ठंडी है यार। ठंडी बहुत है आज। देख लो, लोकेशन हम देखाइत है। कुछ बोलबे रे पट्टावा? ये मछरी उछरी जियाए ही। पट्टावा को बताई दी, पट्टावा। अब ये हुआ पट्टावा, नवा ज्वाइन भा है या? नहीं, नया ना ज्वाइंट भा। पट्टा है, अपन नाम बताओ सही सही, स्कूल के नाम बताओ। सुंदर श्याम। हाँ, अब एकर वीडियो बनी। स्कूलिंग नाम अलग होत है, घर के नाम अलग होत है। घर के नाम बताओ। घर के नाम पट्टा है। नहीं, पट्टा है, नहीं ना। तू बताओ हो लड्डू, तोहर स्कूलिंग नाम बताओ। नैतिक। और कुछ? और कुछ काम नाम है? बस खाली नैतिक? हाँ। अच्छा।